जल्दी जल्दी में का बढ़िया बांध, बढ़िया से। खूब VIP, बढ़िया से बांधे जाए। कस हो, ए, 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 रुका, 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 रुका। रुका, रुका, ई का है, ये हमरे में काहे बांधत हा तू? तोहार हुआं से आए, हियां से आए, कैसे तू एमा बांधत हा? एक हाथ आपन छोड़ के हियां से, ऐसे हियां से बांधत, हमार हियां तक बा, लेकिन हमके झगड़ा लड़ाई ना होए, ऐसे हियां से बांधत बाटे। तोहका हम बता देते, इज्जत से का बंद कर दे, हमार निकल जाना है भाई, नू ठीक होई ना। देखा, अब हमरे गुस्सा लाग, हमारे तो आलू चुरा के लेके खुद पूरी चला गया है, कहा था कि अब करने दे, अभी बगैर बंधे मानी। अरे यार, तोहका कहा था रुक जा ना, तोहका कहा था ना रुक जा। रुक जा, तोहका कहा था ना रुक जा। मार, पकड़ रे, आज का खोल के गाड़ नहीं पता है। ये मारा। चल बे मनवा, जल्दी बांध, एका ससुर भाग गए, नहीं तो है क्या, तो ये फरुआ, फरुआ उनका एक खोल के गाड़ लीन जाते और जल्दी जल्दी उनके भाग। और अब अगर आ गए तो उनका बगैर मारे छोड़े ना होबे, हम खोल के गाड़ दीन जाई। हाँ, जल्दी जल्दी बांध, पानी लगावा जाए सर्र। इंजन हम लेके आवत है, तो बांध जल्दी जल्दी। दिलशाद। हाँ भाई। एक कुत्ता के समझाए हा? एका समझाए बुझाए खूब अही। हाँ, कि केका काटी, केका ना काटी। जौन कमी रह गया है, चलत ही फिर से एकरे काने में फुसुक दे। फिर से आसानी एका से बता। एका समझा, हाँ। नहीं तो अपनो आदमी काट ले। नाही, अपने मनई के ना काटी, एका जेका कहब उही का काटी, हाँ, सबका ना काटी। हाँ, ठीक है। हाँ, एका समझा बुझाए दे, इहो सुन बे। इहो समझाए द्या हाँ। कि हमरे ऊपर जे वार करी, ओका टूट ले एकदम से। हाँ, हाँ, एका सब चीज पूरा मंतर हम सिखाए देबे। हाँ, सिखावा। जेका कहब उही के काटी, दूसरे के ना काटी। ठीक है जी सर। ठीक है। हाँ, सुन बे पिल्ले, जेका कहब उही के काटे, और सबके ना काटे तय। जेके कहब घुटकी पकड़े, ओके ढोंढ़ा पकड़ लेहे। जेके कहब गोड़ पकड़े, ओके मूड़ पकड़ लेहे। तोका आज हम बताई देत है पूरी कहानी। इहे तोका करे का है, ठीक? ठीक है। अरे कसो सरपंच जी, सरपंच जी, अरे सरपंच जी, यार सरपंच जी, ई बतावा, बतावा, हमरे साथे नाइंसाफी होती है, जौना हमार हुआ जमीन में पूरा मारत है, खेत हो हमार गोड़ के, जौना मेड़ बांध लेता है, हमरे में चार हाथ बांध लेता है, बतावा का करी? और हम गए बोले, तुमका दुई दुई तीन तीन जने रहन, दौड़ा लिए रहन, मरते फगुआ बेटन बेटे, हम कौनो तरीके से भाग के आए। अब चला, ओका पहले देख ले, तू दूरी से पहले बात कर, दूरी से बात कर। अरे वो तो ठीक है, हम दूरी से बात करते ही, लेकिन चला, ओका पहले देख ले, हमार समझौता कराए देता हूँ। दिलशाद, हाँ। इसको देखो, इसका मैटर समझो तू। नाही, उनसे ना समझी, तू चल ब्या, तू तुरंत चल ब्या। अरे पहले उसको मैटर समझाओ ना। ठीक है, हम चलत ही, भेजत है, हम चलत ही, चल के देख लेत ही मौका। नाही, नाही, मौका नहीं दिए, यही पर रोड देख, तोका लोग के चिताई दिखा, चला नहीं मार, देखा पहले, हम तोहरे सहारे ही चला। सुन बे लौंडे, दिलशाद जात है, मैटर देख के आवत है, जौन होई बताइए हमका वहीं तो। चला ठीक है, जो कहा था चला हो, हाँ, आवा, चल, चला, तू ही कुत्तवा लेत जाई का भाई साहब? नहीं, नहीं, क्योंकि मार और डाई ढोंढ़ा पकड़ के की। अच्छा ठीक है, फिर हम जात ही देख के आवे। हाँ, हाँ, ठीक है। सुना हो दिलशाद भाई, हाँ। चल तो तोहा, हाँ। लेकिन अगर मेड़ दुई हाथ हमू बंधवाए देबे, हाँ, हाँ। जौन कहबे तो ओका दई देबे। का दई देबे? ओकर नाम लेवा करा, का दई देबे? अरे यार, माल पानी। अच्छा, तो माल पानी कहते हैं, हाँ। तो कहते हैं दई देबे। तो चला ठीक है, तोहरे पक्ष में फैसलवा हम करवाए देब। हाँ, चला, चला, ठीक है, चला। लेकिन मिले चाही। हाँ, हाँ। ई बांध, ओकर पानी भर के अब की हमार भिंडी बउबे। अब वाह, भिंडी देखा, देख ले, यही बोए के बाद फिर अब की अच्छी फसल होई। ओ, ये तो काहे बांधत हा? अरे, जहाँ से हमारा होइस बा, ए, रुक, रुक, रुक। ए, रुक जा हो, अबे ना बांधा। ई बतावा, हाँ। तोहार, ये बतावा, तोहे हमार हुआं से आया है। हाँ, ये हियां से आया है, हियां से। हुआं से बांधा ना यार। अरे यार, जहाँ से हमारा होइस बा, तू के है, हियां आई, यहाँ बीच में लबर लबर करता है। हमका तू नहीं जानते? नहीं, तू के है? हम सात भाई यही 56 पूत 72 नाती है, जब चाहब जंगरा हो जावे सब जने, समझे कि तो कहाँ हमार मानत हुआ, तो हुआं से मेड़ बांधा। नहीं, मेड़ तो बंधी यहीं पर से हो। नहीं, मेड़ ना बंधी यार। जहाँ दिलसाद हो, जहाँ दिलसाद। हाँ। मेड़ बंधी है इसे। ना बंधी यार, हुआं से बांधा यार। नहीं हाँ, बांधा यार, ना ठीक होई ना, मेड़ बंधी है इसे। हमहू कहा तही हुआं से मेड़ बंधी। अरे यार, ये कैसे बंधी? ये तो ना बांधा। ये तो ना बंधी। पकड़ तू रे। अरे, पकड़, हर भागो। आ, दोनों मार। मार, मार, निकाल दे। क्यों रे? मार। भागा भाई, सारे बहुत हरामी हैं। चल जल्दी जल्दी मेड़ बांध, नहीं तो हमारा लफड़ा बढ़ते जाई, जल्दी का भर दीन जाए। नहीं तो एक से एक औते नहीं कुर्रम खा लिया। जल्दी जल्दी बांध के और जल्दी भर के ऊपर, नहीं तो एक से एक पहुंचा नहीं है। का हबे? अरे, अरे भैया यार, हुआं हमका सबका भेज दिया कि जा देखा, हुआं हमका दुइनो जने का पटक पटक के मारेन, और इतना मारेन कि हम सब देखत है लंगड़ाई लागे, गिर गिर परे रास्ता मा। एनहू के मारेन, हमहू के मारेन। एको फैसला माने के तैयारे नहीं न वो दुइनो। तोहका कहत रहे कि तू चला, इनका जी भेजा। हाँ। अब इनका भेज दिया, एनहू मार खाएन, हमहू मारेन। अब चलत हुआ चला नहीं, हम जाई आगे थाने चौकी कोर्ट कचहरी करी। हाँ। अब चलत हुआ चला भाई। का उठ यहाँ गाँव सारे? दुई ठी यहाँ की बहुत तगड़ा है। सबका सबका गिराई दे रहे हैं खेतवा में। सरुआ लिए रहे, मार मार हीक के बहाई पेटे ओटे में धई के ऐसे हूल दे हैं। तो हमारे काहे हुलता है बे? अरे बतावत ही, हुलत नहीं ना। चल कुकुरो खोल। हाँ, चला। कुत्ता खोल, कुत्ता। चला। चला, हम पीछे रहब भाई। चला। और समझाई जाए, अगर समझ जाए, ठीक है। हाँ, चला उनका समझावा, नहीं तो हम सब दूसर जतन करब। हाँ, चला। हाँ। ले रहा, क्योंकि हिम्मत न पड़ी, तो लगे आवे। यार भैया, तोसे कहत रहे कि कुत्तवा ले जाई, तू कहे रहइ द्या। अगर कुत्तवा का होत ना, तो उनका यही के दौड़ाई देत, उनके खोपड़ी चाट जाते, उनका काट के बहाई देते। लेकिन तू कह दिया कि जिन लग जा। चला जल्दी। चला, चला देखाई तोहका मौके पे कैसे का हाल भया है। चला देखाई, हम कहत रहे कि हियाँ से बांधा। तो हमें संगवा चलने का है, वो भागत है। ए, बंद कर, बंद कर, सरपंच जी आवत हैं, तो ये सब बंद कर, बंद कर। सरपंच जी, राम राम। राम राम, राम राम। अरे मुखिया जी, मुखिया जी, आइ गए हो मुखिया जी। गंदा कइ दे कपड़ा सारे। का बा, का, कैसे आए सरपंच जी, बतावें? अरे घेर्राऊ, एके तो मरबे भया, लतियाया हमरे आदमियों को लतियाया, मारे का कहत बा कब से। अरे सरपंच जी, आपके आदमी रहन का? नहीं तो दूसरे दिखाता है का? अरे सरपंच जी, गलती हुई, हमका पता ही नहीं। ये तो एकदम है हकीम चच्चा के नहीं टोपी ओपी लगाए, जैसे वही लालगंज बजरिया में मूस मार दवाई बेचे थी, खटमल मार दवाई, वही तरह बना रहे। हम का जानी कि ये तोहार आदमी है। तनका तू कहो देखा नहीं हमरे हियाँ किया है कि नहीं है? नहीं, हम तो कहो इनका देखबे नहीं भैया, देख। हम कुत्तवा लिया होइत ना, तो इनका हम इनके खोपड़िया मुड़वा के इनके दोनों जने के बरवा बिनवा ए सरपंच जी, पहले कुत्ता ही दूर करवा के भाई बात कर, नहीं तो काट ओट ले। कुत्ता ना दूर होई हो। ए, चुप, चुप। चुप रहा। हमका बोले दे। मुखिया जी आए हैं तो। ई बतावा का समस्या है का? इनके काहे मारा? सरपंच जी, समस्या ये है कि हमार हियाँ से बाटे, और ये तोहरे दिलशाद जौन आ है, कहत है हियाँ से बांधा। अरे यार, हियाँ नहीं तो आ रहा, हियाँ से आया। देख, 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 सुन रहा ना? वहीं से आया इनके। इनके यह आदत, यह बार बार गुल्ले गुल्ले बीचे में बोले लागत थी। जब आप बड़ा आदमी है तो बोलो तो है यार। अरे, चाप दे, हम खाते भाई। हाँ, बोले ना। ए, ए, तो चुप रहो। एक गलत समझाओ। बड़ों को सम्मान करो। जब जान रहा सरपंच जी आए तो अगर बोलबे मार पड़ा दे भाई, तो सही से रहा। और थोड़ा सरपंच जी, एक आदत में रहा है। ये लौंडे के समझाए देनी, कुकुर छोड़िए अपन हम। नहीं, नहीं, ये सही तरह, फरुआ ले ले, हमके बगल का फरुआ। देखा सरपंच जी, ये तोहरे दिलशाद आन, हियाँ से कहत है मेर, हियाँ से, हियाँ से बांधा। हमार इनके खानदानी बंटवारा भा है, और हुआँ इतनी जमीन ज्यादा ले हैं, हियाँ हम ज्यादा लेबे, और नहीं तो पूरे चक के नेकपाल बुलाए के एक नाप कराए के। ज्यादा रहा का होंगे तू? हुआँ कहूँ ज्यादा नहीं लिए यार, इनके हुआँ से आए, सरासर बेईमानी करता है, उल्टा बोलता है, उल्टा मरतो है। एक नपवाई दी, ठीक रही। हाँ, का ऐसे ना मानत हम, अगर समझाओ मान जाए, ठीक है, नेकपाल हम बोलाओ, जा कोर्ट जाए, वैसे थोड़ी मानत। नहीं तो एक हाथ और हम बांध लगे रहू। नाही मुखिया जी, उ सरपंच जी, एकरे आगे हम ना बांधब। हम बताई साफ बात है, हो ज्यादा लेहे हैं, हर जगह ज्यादा लेहे हैं, तो हियाँ हम ना छोड़ब, चाहे नेकपाल बुलाओ, चाहे कानूनगो बुलाओ, एक सही सही नाप होई, तब है होई। अब आप आए हैं, तो एक चाहे मतलब कि आप नपवाई दे, चाहे बुलवाई के, लेकिन आप रहा कहाँ नाप में, चाहे जे आई। अरे यार, कुत्ता ए, दूर कर, दूर कुत्ता यार। अरे, तू सोचत रहा, हल्के में लेत रहा, कुत्ता लइके आए हो इतना जहुन मार ले हा, हाँ, मार ना पौता एक्कौ जने, दोनों जने के मूड़े के हम बार बिनवा ए, चुप, चुप। अरे यार, तू का, तोका जानत रहे का? हम तो सोचे कसम खाए, हम ए, नहीं चाप दे भाई। ए, बोला ना तू, फालतू। हमने पीला पिया। ठीक है, शांत रहो, बेलंग। किया जी यार, इनके हम ड्रामा देखत देखत उबिया गए, कहता कि कुत्तवा का छोड़ दे। रहा दे, रहा दे, रहा दे, रहा दे। चला, अच्छा, रहा दे। घोड़ा पकड़ ली, मार डाई तो अपने दिए का जामा। चला, तोहार हम कहा करता ही ना छोड़ा। हाँ, तो रहा जा। ठीक है। ई कहा था ही, ये कहा था हियाँ से है। हाँ, हाँ, यहीं से है। ना? हाँ, यहीं से है। तू कहा था हियाँ से है। हाँ। ऊ सोचे रहा, ऊ सोचे। ए मुन्ना है। चल, चुप रह, चुप रह पहले। ए, चुप रह, तो चुप रह, तो बीच में बड़ा बीच में ना बोल। ये कहा था हियाँ से है। जैसे कहे आधा यहाँ पे बंधाई दी, का दिक्कत क्या है तो का? नहीं, नहीं, ठीक नहीं, नहीं। हमार होई से है, होई से लेब। इनके होई से है तो होई से होई चाहिए। तो अरे, अगर कुछ एक दो हाथ सही नहीं ना, का दिक्कत है? नहीं, नहीं, साहब, अब ना। एक हम ज्यादा नहीं, ठीक है तोरे लिए। नहीं, हम ना मानब ऐसे कि का नहीं अकेल तो का वोट दे सरपंच बना है, हमहू वोट दे हैं। और ये जो फैसला हो एकदम सही सही हो चाहिए। अरे यार, न मन बे ठीक है, न मन, इनको न कह पाई, हम जाते ही सुन, सुन, सुन। जब नेकपाल बुलाई दी। हाँ, नेकपाल बुलाई दा, कानूनगो बुलाई दा। बोल दे तो मन में ना। हाँ, तो मान ले। मन में ना। हाँ, ठीक है, नेकपाल का अगर जहाँ बताए वो मान ले। ना करे। नहीं, मान ले। हाँ, ठीक है। चला, ठीक है, चला। जा, अब काम ना करे, का बांधा ना मेड़। हाँ। मेड़ ठीक है, कुछ कह नहीं मामा। अब बांधिए देन का हम चाप दे। तो चुप, बहुत बोलता है बे। ठीक है ना? चुप रहा अबे यार। मेड़ बंधने चाहिए। ठीक है सरपंच जी। हाँ, ठीक है। लेकिन दुई रोज में अगर न पाए तो हम बांध ले, सरपंच जी। बांध कैसे लेबे यार? चुप। चुप रहो यार। चाप दे भाई, फरुआ से चाप दे, ना चाप दे। बताई दे। चुप रहो कल यार। पाओ, कल। ठीक है। कल बाबू देखू एका। तुमरा बोला झमका भी नहीं तो हमें हाँ, तो मारा। नहीं, ठीक है, बोला। एका कल नपाई ले, तो मेर बांध्या। हाँ। अगर तहार हियाँ आई, ए तेरी। हियाँ बांध्या, अगर हुआँ जाई, तो हुआँ बांध्या। ए, ए, हट! काट नहीं बे, कैसा? मुखिया जी का समझा ठीक है, जाई जो खुरपी हम। अरे सरपंच जी, कुत्तवा कहाँ से लाया? बहुत हाई जनात बा, शेर आटे ससुर के एकदम। अरे तेका खवावत है गोश्त मछली की, हियाँ हल्के में का ले यार। अरे हम कहाँ से लाए? कौन कुत्ता है आई? जर्मन लेटार आई। अरे नहीं मुखिया जी, जर्मन शेफर्ड से आवा। ठीक है, फिर जाते जोखू, हाँ। अबे मेड़ बांधे नहीं जाए, ठीक? ठीक है, ठीक। कल, कल लेखपाल आई। हाँ, ठीक। रहा, ठीक है? ठीक है, ठीक है। चल, चल। चल। अब चली जाए, इनके देखब हम। सरपंच जी तो कहि गएन लेखपाल से नपावे का। हाँ, हाँ। अगर लेखपाल ससुर हियाँ से निकाल दे, हाँ। तबो नहीं मेड़ तो बनी है इसे। हाँ। और चल तो यार, घिउ माठा, चिपकुआ 2 किलो, दूध 2 किलो, घिउ, एहू टाइम, ओहू टाइम खा तो और ताकत आवत ज्यादा, भाई सरपंचों को चापे हो। चापे जाए। सरपंच का उनका दिलशाद जौन आ रहे हैं, जौन खटमल मार दवा बेचे थे। हाँ, लालगंज में। हाँ, हाँ, वो दोनों नहीं। तीनों जने का, आ कुत्ता का जुगाड़ करे के पड़ी, ओका सारे का हाँ। रतिया में चले कुछ सुंघाए उघाए दीन जाई, सार हाँ। बेहोश हो जी, उठबे नहीं करी वही दिन। जाए, साला, चला, अब जा। चली जाए। पहले हाँ। खाए पी लीन जा, तो ओकरे बाद जुगाड़ हेरा जा। का तो सरपंच जी कहे रहे, लेखपाल के बुलाओ, सुबेर तो होइगा, आएन। कसो दिलशाद, फोन नहीं करेगा तू? हाँ मुखिया जी, लगाए रहे फोन, पता नहीं काहे अउबे नहीं भएन, दुई बार फोन उनका हम कइ चुके, लगाओ लेकिन फोन, लगाओ। ले फिर से लगावत है। ला हम दे, हम बतला। ले बात। मुंशी जी, एक नाप करे का है, एसडीएम साहब का आदेश है, एक बिस्सा बंजर निकाले का है, हाँ? करा। सरपंच जी के, हाँ सरपंच जी। नमस्ते सर। हाँ सर, अभी आप आए नहीं? हाँ, हाँ, आ रहे हैं, आ रहे हैं, आ रहे हैं सरपंच जी। हाँ, आओ चली, सरपंच जी के फोन आया है, एक बाद में देख लीजिए। ए भैया, वह देखा, लेखपाल जी आइ गए। लेखपाल नमस्ते, बैठे। का मामला है सरपंच जी? लेखपाल साहब, हमरे मामला है। अरे तो चुप, हम समझावा दी ना। पहले जा कुर्सी ले आओ, पानी पिए के लाओ लेखपाल साहब का। ठीक है, ठीक है भैया। अब बोले ना को आकर। ले बैठा। पनिया पिया के दे। जा भाई लेके आओ। हाँ, जल्दी आ। हाँ भैया, ले पानी पिए के ले आए। कटोरिया नहीं है का घरे में? अरे कटोरिया रही ही, अलमारी पर रखी रही, मुँह सारे खुरखुराए के गिराए देहन, फूट के कटोरिया पूरी। तो हम कहे ऐसे ले चली। जा दूसरा कटोरिया लेके आ, दूसरा कटोरिया तो नहीं, सब लेके जा। लेखपाल, पेखपाल के का इनका देबा कटोरिया में? रहे दे ऐसे। ऐसे का कहा दी, दे इनका पानी पे, नेकपाल, पेकपाल। साले बदतमीजी कर रहे हो, तुम्हारे घर में साले बंजर निकाल अरे ऐसे गलती से निकल गया है मोहना से। इज्जत से बात कर बेटा। गलती से निकल गया है, ले हले पानी पिए के देते नहीं, ले पिया। ला दे जीरी, ला। ले, ले पानी पिए के। नहीं, नहीं। हेलो। हाँ, ए, हाँ। रुक, रुक। आवत ही, आवत ही। हाँ, आवत ही, हम बहुत जल्दी आवत ही। इतना बुखार ना बेटा। ए भैया, ए भैया। अरे, अच्छा, से पहले। घरे से फोन आया है, हम तई कुछ काम है, जात ही, अब वही फिर बाद में आऊबे। ठीक है? जा। हाँ, ठीक है, जात ही। जय राम। जय राम। कब को भुखान है बेटा, छीन ले पूरा बिस्कुट। अरे यार, ये 3 दिन झगड़ा मच गया, कुछ खाए पिए नहीं आई, तई से बिस्कुट लाई लीन तो पेल दिया है कंटा हमका बिना मतलब के। मतलब हट। सरपंच जी, ये बताओ, मामला क्या है? चल भाई सर, वहाँ है मालूम की जाए नहीं जमीन का मामला, वो बता दे, मैं हमारे यहाँ सर जमीन के मामला है, जैसे हमारे पक्ष में कह दिया, जौन कहबे। ठीक है, ठीक है, दिखाओ। चला आवा, चला, चला मुखिया जी लिया चला। अबे कौने झील झाखर के लिए चलता है? अरे साहब, यही के रस्ता है, यहाँ कौने के लिए चली, चला आवा, चली, इधर लगे ना आके। यही है। अरे पीछे ना बराबर बराबर से चलता है साहब के। क्या ये है? अरे आराम से बोल। क्या ये आराम है? से। ये है लेखपाल साहब। ठीक है, देख ले रहे हैं। बुलाओ उनका, फोन करके बुलाओ बे। अच्छा, अच्छा, 1 मिनट। साहब, तो धिया पे देखें। ये हियाँ से उनका हमार रहन, लेकिन कहा था नहीं। ठीक है, कागज में देख हाँ, हाँ। हाँ, देख ले। आवा, ये जमीन नापी जाती है आपका, आवा। हाँ, तुरंत आवा, तुरंत। जहाँ आवा, जौन काम करत हुआ को छोड़ के आवा। ठीक, ठीक। सरपंच जी, दूसरी पार्टी को बुलाओ, ये तो बता दिए आप ना, दूसरी पार्टी को फोन लगाओ, बुलाओ। फोन करे थे सर, आ रहा है। ठीक। अरे लेखपाल साहेब, देख ले, फरुआ उरुआ लेके आवत है, लड़ाई करे मूड में आवत हरदम। अरे लेखपाल साहब, राम राम। लड़ाई करे आवत, हम कहे जहाँ से आप बाँट के दे दी, हम अपन होए मेड़ बाँध ले, बड़ा बेईमान आदमी भाई। हम नहीं बेईमान, तू बेईमान है यार। तो चुप ना पड़े पहले, यहाँ निकले ले। दे रहे हैं, झगड़ा लड़ाई करो मत, हाँ? ठीक, ठीक, ठीक साहब। ठीक है, लगवाओ। मुंशी जी, ये पकड़ो। के पकड़ा है? हम थोड़ी नहीं पकड़ा। और ये पकड़। क्यों रे? ये तहार ना पता है, पकड़े तो। आराम से, आराम से। हुआँ से नहीं हुआ, हुआँ से। अरे रुक, ना पता है चौड़ाई लंबाई लंबे तो माँ परेशान है। कितना है? हाँ? परेशान ना हो, चौड़ाई लंबाई नापै जा। ठीक है। सर, अब ऐसे नाप, हाँ। जा, ऐसे नाप। ओके बाद यहाँ नाप ले। और रोकी, और रोकी, यहीं से। सर, ई कैसे उल्टा सीधा बता, हो सर। अरे यार, है सुहान है। अरे, पागल हो क्या? अभी जहाँ मार्किंग किए हैं, वहाँ से पकड़ो। ये पकड़, ये पकड़। हाँ, मैं पकड़। मतलब बदतमीजी कर रहे हो हमारे सामने, हाँ? सर, सर, हम वो ना, सर, देखिए। इस तरह नाप लें। और हाँ, पकड़। देखा सर, देखा। तुम अपना कागज दिखाओ और तुम अपना कागज दिखाओ। का कागज देखिए साहेब, ओमा लिखे तो हैं, लंबाई चौड़ाई नापे तो हैं, वही बराबर के दे दे जहाँ होके निकले। एक हटाओ का कागज दे। इसका यहाँ से निकल रहा है। हाँ, तो कागज यहाँ से बांधो। उनका कागज दिया। ये लो कागज अपना। ए, बांध दे लंबे का। हम बोले। बांधो। बांध जल्दी। अरे साहब, हियाँ से कैसे बधावत हैं? अबे लेखपाल हम है कि तुम हो? Oh no! हाँ? नहीं साहब, जौन कहा था वो माना। नहीं सरपंच जी, ये आदमी हमें पहले से मतलब ये लग रहा था, नहीं क्या? बेईमान है। हाँ, बेईमान है। यही से है तोहार, वही मुरा है, बांध लो यहाँ से, बांध पूरा बांधो इसको, बांधो, जल्दी बांधो, मेरे रहते हुए। भले बांधत है, लेकिन तोका हम जोते बोवे ना देब। देखा साहेब। अरे सब जोतबे तो पहले बांध तो मेरा बा। जल्दी, जल्दी बांध, हमू बांध, हमू बांध, हमू बांध पूरा। अब ये मैं ओमू को पास जिन जा तू, ठीक है? ई सरासर बेईमानी होत है, घूस तोहका दू जने के दई दिहे हैं, खवाए दिहे हैं, वही से वही के जपत है, लेकिन सही से नाप करे नहीं ना तू। लेखपाल साहब का चूतिया है का, पढ़े लिखे हैं नहीं है का? बांधो, बांधो तुम। बांध यार तुम। देखा, हम फिर से कानूनगो बुलाउबे और फिर से लेखपाल का फिर से नाप करउबे हम। अब भाई तुम इसको जोतो, जब नपाओगे देखा जाएगा। अब उस तरफ मत जाना बस। बांध लो पूरा वहाँ तक सीधा एकदम। ई खरबरावत है, जोर देखे रखिए, फिर एक ढंग से बांध। अब इस तरफ तुम मत आना। नहीं, हमें इस तरफ ना, मार वही जाते हैं। हाँ, बस ठीक। इस पार तुम रहो और इस पार तुम रहोगे, हाँ? हाँ, सहमत हो तुम? तुम सहमत हो कि नहीं? हाँ, हाँ, हम खुश है, एकदम तुम? खुश है। हम सहमत नहीं ना। अरे राम, वो हमार जमीन ये खत्म कर डाल। हमार एक बिस्सा बचा, इनके दुई बिस्सा, एक बिस्सा सीधे मार दे। तुहू बेईमान, नहो लेखपालो बेईमान, ऐ तो बेईमान है ना है। हम और आगे तक जाबे, हम डीएम, एसडीएम, जज, हम हाई कोर्ट कमान तक जाबे हियाँ। जाते ही सब तो जाबे। क्यों रे? बांध दो तुम, बांधो। बांधो यार, तुम, बांधो।